कहाँ गए रे? तोरे समझ में ना आया, तोके पानी मांगत है तोसे। पानी लिया एक लोटा। का चिल्लात है? 10 दाईं नहीं, कौनो बात होए तो 10 दाईं बोले, हे लियावा, हो लियावा। समझ में ना आवत बाटे। घामे में खट के आवत है, एक लोटा पानी ले चली, दे दे। दे हमें। मीठो उठो ना आइबे? नहीं, वैसे पी ले तू। तोहरा की नाई मेहरारू रहा ने, तो खूब मनसेधुन के देखभाल होइ जाए। खट खट लियावा, खियावा, तोहई खाली घरे में बैठ बैठ खा। परख परख के तई मार खाए वाला काम करत है। तोहाँ बहुत हम करी था, चाहे तोहाँ बहुत लतिवा जाई। बोला जिन, जुतवा ये देखत हऊ ना, दिमाग जिन खराब कर हमार। ए देखा, तोहई हम जब चाहे तब बेइज्जत कर दे 10 जने की। तो सुन ला, ज्यादा बोला जिन, तोहाँ चाहे जब चाहे हमहू बेइज्जत लतिवाए दे। ओई लायक हमार करतब ना, लेकिन तोहार करतब देख के बतावत है हमने। तोहरो करतब है, वही जान ला कि लतिवावे लायक के। तोहू ज्यादा बोलत है। तै लतिवइबे हम? हाँ, हम लतिवा देबे। सही में? हाँ, तोहर मूड़ खाए के मुँह बना बाटे। तोर लागत मार खाए मजे के दिना होई गे, तोर देहिया लागत पिरियात का? तोहरो देहिया बहुत पिरात हउवे। तोर देह अब देखत है कौआ धीरे धीरे मार खाए बिना। तोहू मूड़ बनाए है ना, लतिवावे बिना, तोहू लतिवाए देब हम। चल अच्छा ठीक बा। हाँ। देखाई तोके हम। ए, कहाँ गए? हाँ। ए, यहाँ आओ। का हा? खेतवा जौन जोतान है, उखिए बोआए उमन। तो बोए देता कहाँ ने? तो जाए के गोड़ नहीं आवे, केतना कोनो ओनो ओकर। हम ना गोड़ब। तै नहीं गोड़बे? नहीं। चल रहा है, तब हम आज जाब ना, बिहान गोड़ाए, ठीक बा? ठीक बा। जाते हम वहाँ घूमे, बिहान कौन ओन होए, तब उ बोआए दे। जा। तू घूम ला, तोहार घुमाई हम निकारित है। तोहें अब इहे हमें मौका मिला बा, तोहें हम बेइज्जत कई के छोड़ब। नदी गाड़ू। का बताओ, ये छिनारी मेहरारू से तो हम एकदम खिसिया गए। समय समय से न तो भोजन मिल पावत बा, न तो कौनो कामे हो पावत बा। क्या उठाई आज हम गोड़ गाड़ देई। जोते तो ठीक है बा, समझाए रहन के हो। गोड़े ठीक बाटे हो। अरे बाप रे, मछरी कहाँ से आई गई हो? अरे भाई रे, अब चलत है इहे मछरी बनवावे हम, इहे खवाई हुए सारे के। कौन सोन संझा गोड़ा, बल्कि घामो होई के बाटे है। भाग चला घरे, मछरी पहले बनवाई तब बताई। मछली तो बहुत नंबर एक की मिली भैया। कहाँ गई? अरे भाई रे, आज तो जूसे पानी भरे के व्यवस्था, भगवान गजब झुरवा मछरी दे दे। कहाँ गए रे? ये हमेशा डोलता ही रहत है। हे देख, का मिले बे? मछरी है तो। देख, जिया रही। ना? आ देख। हाँ, जिया तो बाटे। खेतों में पाए हैं। अच्छा, खेते में? हाँ। खेते में कहाँ मछरी होती? अरे, मिले थे, जब हमें मिले बा, तो मनबे ना अपने मन से दू ना, बात। ना, हम मान ना सके, तालाबे में होत है, पोखरा पोखरी में होत है, लेकिन खेते में तो ना होत है, ई कैसे तै हमार बात ना मनबे? ना, हम ना माना, माने लायक है ही ना, खेते में कहाँ तो का हम गए रहे, मछरी मारे गए रहे, खेतों में गए रहे फसल लेकिन ना। हाँ, गए तो लेकिन मछरी ओमा ना पाए हो पाती। तो ले ले, जे सब बनाओ, फालतू बात जिन कर, ले जे बनाओ। चला ठीक है, जल्दी से बनवा, हम चलते हैं। आराम कर। अरे, जरा खाओ एके। एकरे जना नाखून दिखाया, दिखाया था, लगा दिस ना। हाँ, हाँ, हला, हला, ऐसे, ऐसे पकड़ा, मुड़ी पकड़ा, मुड़ी, मुड़ी पकड़ा ऐसे। हाँ, दाब लो ऐसे। हाँ, देखो। हाँ। अब ना मार, ले जी, ले जी। ले जी, बनवा, हम चलते तब तक आराम से, जल्दी बनवा। अरे बाप रे। मछली तो बन गई होई भैया, हाथ गोड़ धोई के। कहीं देखा एकर छिनरिया के कपड़ा लत्ता यहीं जहाँ मन करे वहीं छोड़ दे। पता न कहाँ गई, साफ कर देते। ए, अरे खनवा तैयार है भाई, जल्दी से लिया आवा, हमरे भूख लगी यार। लिया, लिया फट से, खाई लेई। ई का है? सब्जी, चावल, रोटी। एके हम ना खाबे। तब का खाबे? मछरिया का भाई? कवन मछरी? अरे भगवान, अबे तोके हम दे रहे कि ना मछरी लियाई के। यही माई काई छिन रहा तू। अरे गाँव वाले बचावा हो, बचावा हो, ए दादा बचावा हो, मारत हैं। अरे दादा बचावा हो। मछली लिया, लिया छिया। का बात हो? अरे, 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 जा यार। हटा यार। अरे राव, बतिया बताओ, का बात है हुए? राजू, हम गए रहे खेते में, हाँ। ऊख बोवे। हाँ। होते जाके तो वहाँ एक मछली मिली। खेते मछली मिल गई? हाँ राजू, खेते में मछली खेते मछली मिलत है? अरे राजू, बात माना, ऐसे पूछता ना। अरे राजू, मछली तालाबे में मिलत है, नदी में मिलत है। तुम्हें पगला गया, खेते मछली पाए हम। यार, दिमाग खराब करे तो का बात बा? अरे दादा, कहाँ से मछली लिया, खेते में से लिया ना, तू हम कहती कहाँ खेते में मछली पड़त है। खेते में मछली मिलत है? तालाबे में, पोखरा में होते तो हम अरे, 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 अरे। अरे, बतिया तो बतावे देबे। एकर और दिमाग खराब होई बाटे। दिमाग ना खराब हवे। एकदम पागल हो गया है, पागल। अरे राजू, हम लिया के दिहा एक। अरे, कैसे लिया के दिहा? झूरे कहाँ मछली झूरे कहाँ मछली मिले था? कहाँ पाए रहे? मछली जौन हउवे नदी में मिलत है, पोखरा में मिलत है। अब कहाँ जौन हउवे, तू कहाँ मछली पाए के खेते में? करे बचवा, सही बात है रे? नहीं दादा, झूठ बात है। अरे, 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 अरे। कैसे झूठ बात है? कैसे झूठ बात है? अहो, हमने के रहते मारत है। अरे राजू, हमारे लिए अरे दादा, हम पकड़ाए गए हैं। पकड़ाए गए ना? हाँ, ना भर्ती कर दो जेल में। एक पेड़ में बांध दे। हाँ, बांध दे, पेड़ में। बांध के पेड़। अरे राजू, पेड़ में बांध। सही बात है। अरे राजू, ले चला बांध। रस्सी लिया हो। कतौ मछरी खेते मिलत है? अरे, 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 ठीक है, बांध। अरे, बांध। दूसरा राजू भाई पागल। रह गया। अरे, यहर से बांध है यार। लपेटा, लपेटा। टाइप उल्टा बांध देता है। मछरी नदी में मिलत है, पोखरा में मिलत है। समझे? खेते में ना मिलत है। अरे बाप, हमार में है। यार, हल्का, बस बताई दो। और दिमाग खराब हो गया। तुझे तो बताई। बांध दिया, कस बांधा। छोड़ा यार, काहे बांधा था भाई साहब? बांधा, दिमाग खराब होई जब तोहार का अरे यार, अमर बहादुर, तू हमार दोस्त है यार, तुम बात मानो दोस्त, हमार यार। आखिर ऐसे कही जात, कतौ झूरे मछरी होत है, दोस्त है। और जब तक बिना पानी के मछरी जियत है। चल, अपने अपने घर चल, चल। चला हो। चल, अपने घर चला। छोड़वा रे छिनरिया। का रे? ये देखा हो मछरी खात बा। ए, पंचमऊ कहाँ गया सारे? देखा यहाँ, देखा मछरी खात भी है। ये देखा वहाँ। का है रे? मछरी खात, मछरी, कहाँ मछरी खात? हाँ, अरे वाह भाई, खात रही। अब भाई खात रही मछली, मछली, मछली भाई खात रही। एकर दिमाग खराब है बा। अरे राजू, सही कह रहे। पगला गई। अरे राजू, मछली खात रही भाई, क्या? अरे करे पगला, मछरिया कहाँ पाई जाए? अरे अब तो भाई साहब का बताई भगवान, अब हैं हम मुड़वा फोरी आई। अरे कतौ मछली तो खात जरूर देखे है पट्ठे। अरे दादा, तब तोरे दिमाग बहुत बाटे। अपना दिमाग के ताला खुलत है। ए भगवान, हम का बताई भगवान, छोड़ा, हम बताई, छोड़ा, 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 अब हम दिखावत है मछली। कतौ दिखावा। छोड़ा राजू, मछली दिखावत है राजू। अरे, हे, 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 मछली, मछली, मछली खात रही राजू भाई, मछली। ना, ना, ना। अरे राजू, कहाँ बा मछरी खाए? अरे यार, अमर बहादुर, अब तोहरे ऊपर हमार विश्वास एकदम खत्म हो गया। अच्छा, एक काम करा, एक हट जा, हट जा, किसान से हटा, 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 यहाँ से हटा, हटा। हटा, हटा, यहाँ से हटा, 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 हटा। चल, चल, चल। तोहरे से के हमारे ऊपर ना भरोसा बा, राजू। का रे? ये तो मछली खात है अकेले अकेले। ई मछरिया हमही गाड़े रहे। खेतवा में? हाँ, ई तई गाड़े रहे? हाँ। ई चाल चले है, तोहर बुद्धि जौन खराब रहे, हरदम हमसे पंगा लेत है ना, यही बिदा के हम ई चाल चले है। अब ऐसन गलती न करबा ना, नहीं तो फिर ऐसे हम चाल चलब। ऐसे करबे तो हमेशा? हाँ, ऐसे करब। तब तो तै कबो हमें मरवा के फेंकवा सकत है। करवा सके, जब ऐसे करबा तो हमारे साथ हमहू करब ऐसे। एक एक खेला खेलब हमहू। है, देखा, है, देखा, है, हाथ जोड़त है, अब ऐसे न करब, ठीक बा? हमें खोला, अब हमहू खियाओ मछली। देखा ना, हम कह रहे हैं तो हम चाहे जब चाहे तब पिटवाई दे। बुद्धि हमार देख ली है। मान गए देवी, बस करा, जान गए तू एकदम सही में, तू एकदम दुर्गा के रूप ले ले है अपन, ठीक बा? ये हाथ जोड़त है, अब तू हमें खोला। ठीक बा। हाँ, खोला, अब हमहू जान गए, हमारे जितना यार दोस्त गाँव वाले हैं, कितना बड़ा चूतिया मेहर बसा नंबर 1 है। खोला, खोला, खोला। चला, मछली खा ला, छोड़ दे बाटी। दा मछली ले। अब ऐसन गलती करा जिन। चलो ठीक बा, ना करब भैया, जान गए अब मेहरारू में कितना बड़ा जोर होत, ताकत होत, अरे बाप रे। चलो ठीक बाटे, आवा। भैया, मछली तो बहुत बढ़िया बनाए हऊ। खा ले। आज हम जान गए मेहरारू के बारे में। मेहरारू से तो भगवानो ना पार पान, हम तो भैया इंसान है। चल ठीक बा, मान गए भाई, आज के बाद तोहसे हम कौनो गलती न करब, तोहरे जौन मन में आवे तौन करा। अब हम जान लग भेड़ा बन के रहब तोहरे संगे। ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ, चला, और चल जाए घरे।